आज कहाँ गवा हमार चेलवा कलुआ? चेलवा कलुआ! आवत ही। आवा। कहाँ मार गया, कभी ना बताए। क्या कहा? अब साल आनी रे। अरे बाबा, वही ना, कलुआ। अखियाँ हम ना पहले बता देते। जानता है, ये सब साफ करा, सावन चालू होए वाला। चला, चला। हम अही नहीं। अरे पूजा करे और आदमी नहीं है। दक्षिणो पाए नहीं। दक्षिणो आज नहीं मिलता, तब ज्यादा साफ सफाई करे, तब है ताए दक्षिणो। अरे, अरे यार, रहा दे। हाँ। अच्छा, 50 रुपया पाए बस। 50? झूठा, सारे झूठ बोलता हो। अरे, 50 रुपया पाए अभी। हमको सिखा रिया है। जानता कलुआ, ये सब पेंट करावे के है अब की। चला। का, चली। पेंट करा दे, दक्षिणा आधा लेत है। अरे यार बाबा, का? भूत दिखान यार हमका। भूत दिखान है? आप चला सारे नीचे, नीचे, नीचे। सारे भूतवा आवाज है। अरे यहाँ आता है, कुछ ना हुई। हाथ पिरा लागे का ले ले। रख दे, रख दे। जानता है? यार दक्षिणा उक्षिणा कौनो चढ़ावत ना है ना। वह देखा यार कि करिया करिया पहिन के आवत है दर्शन करे। लागत है भोलेनाथ के बहुत बड़ा भक्त लागत है। हाँ। अब हम सारे चूतिया बनवा जाए। अमेजिंग। ठीक है, आवे दे। आ जा। हर हर महादेव। हमको सिखा रिया है। चली भैया, चढ़ा दी भगवान का बढ़िया। जाई बढ़िया जल उल चढ़ाई, बढ़िया भगवान शंकर जी से मनाई, सुंदर मेहरारू मिले, जाई। आवा पहले वो। खुश रहो बेटा। आवत है बाबा। जय भोलेनाथ। लागत है सार दक्षिणा उक्षिणा चढ़ाए। हाँ। जय भोलेनाथ। अरे भाई रे, भगवान सराप दे दे। हे भगवान, ऐसे जिन करा। तोका बहुत मानी थी, गिरावा जिन, अगले जन्म में जा। अच्छा। भगवान। हमको सिखा रिया है। अच्छी मेहरारू देहा, हम जात ही दर्शन कइके, हाँ। तोका अब की पैसा नहीं चढ़ाई, लेकिन अगली दाएं आओ तो खूब पैसा चढ़ाऊ, हाँ। जय भोलेनाथ। अरे हाँ बाबा, हाँ। कहा तही बाबा? हाथ होथ देखा था? हाँ, सब हाथ देख। नहीं था। ले देखा। पहले तू दिन देखा, पहले हम अपने बाबा के देखाओ। नहीं, चेला हमारा पहले देखता है, कोई संकट भूत नहीं करके। अरे हमारे गुरु है, परिवार मैटर देखा थे, तो हाँ मैटर हम देखा। बाबा, हाँ। बहुत बड़ा संकट है। कौन? एकर बियाह होए से पहले मर गई। मर गई? ये जी का बाबा, ये जी का बाबा। इसी तरह है, हे बाला खड़ा हो। यार, ऐसे जिन कहा बाबा, अबे बियाह हो नहीं भाई, ऐसे मारी दोगे तू सब। एक उपाय है। हाँ। कौन उपाय है? का? तहार पिंड के दान करावे के पड़ी। पिंड के दान पहिले न, मरे से पहिले न? हाँ। बाबा, कहाँ की तोका जानते हैं? और कौन उपाय बा? 72 यमराज घेरे यहाँ, 72। 72 यमराज, अबे तक का तो एक ही सुने रहे। कालू चेला, इसके लिख दे ला। लिख दे, सामान लेके आ दे दे। हे बाबा, हे बाबा। सामान लिख दी? बाबा लागे। अरे। बतावा, समनवा जौन है, महापिंड वाला के लिखी कि छोट पिंड वाला लिखी? इहो महापिंड और छोट पिंड, हाँ। मतलब वही ये पिंडवा? हाँ। छोट पिंड वाला लिख दिया। छोट पिंड वाला? मतलब काम चलाए, यही गड्डी फटी का हाथ तो खरीद ली थी। चला, चला, ठीक है, चला, चला। 5 रुपया का है कंडी। अरे हम अपने किया गोबरे से पाथ लेब, चला। हाँ, चला ठीक है। अब वहीं। अब वहीं तुरंत चाहिए? हाँ। अरे चला, सुखवाए हो गई, ओकर दिक्कत नहीं है। और? दुई ठी कुचरी। कुचरी? हाँ। चला ले लियो। और 2 ग्राम सोना जानते ले ले। 2 ग्राम सोना। और कत भाई के पिंड हो? 2 ग्राम चांदी। आंधा कलुआ चलवा हियाँ पहले। हमार लुंगी फाट गया कि लुंगियो लिख दे, हाँ? हाँ, लिख देते। दुई ठी लुंगी। हमार बनियानिया फाट गया यार, संडो है। लिख ले, लिख ले। दुई ठी संडो बनियानी। इतना सामान लेके आवा। सब कुछ छोड़ा, हम अच्छा। सब जानता है, क्या चाहिए तो अच्छा। जानता है ना? हाँ। हाँ, तो बताओ। बाबा। समझ तो गए, समझदार, पढ़ा लिखा। हाँ, करा दे, हाँ, कमुआ बस। होई। सामानवा लेते हैं, ये लुंगिया बनियानिया अब लेते इनको हैं। बता दे, अब सामान कुछ ना लाया, तू जा यार। होई जे? हाँ, होई जे। ठीक है, करा दे बाबू, दुल्हनिया अच्छी मिले हैं। जा, जा, जा। पक्की बात ना? हाँ, ऐश्वर्या राय मिली है। आज जी गोड़वा कहाँ बाबा, जय। जाते हैं बाबा। जा। बाबा जब तोहार साथ पकड़े ही ना, मालामाल हो जाई। और का? अब एक उतारा और लहावा कोट पैंट, चली तनी वी मार्ट मा ऑफर चलता है। हाँ। चड्ढिया बनियानिया ले लेवे जाए। चला, जुगाड़वा थोड़े लिया, का करबा, चला।